फुलझड़ी, ऐसे एतिया तू बहुत दूबर लागत हू, कौनो चिंता है का? हम तोहरे नाते केहू और का घास नाई डारित है कि तू काउ खाबू। अरे सुखे, अरे एक बात तो है दोस्त, नाम से इंसान के व्यक्तित्व पर बहुत फर्क पड़त है यार। नाही, बिल्कुल नाही, ऐसन कौनो बात नाही है। तोर सारे हम टेटुआ दबाए देब, मर जाबे। तोर आदत है सारे, अगर हम आम का आम कह दी तो तै कहबे नाही, ई अमरूद हुए। गोली चले चाहे छर्रा, सुखे के बात रही एकदम खर्रा। और तू खाली यही तुच्छइये पा जीतत हौ। हम सोचित है एक हाथ के मनई हयौ नाई, कहूँ मार वार दी और कहूँ मर वर जाओ तो उहो एक बवाल, माछी मार के फांसी ले ली। नाही, नाही, तू मारिन के देख लियो आज। कहन तो कि माछी मार के फांसी किए लिए जाए। अंगुरिया छुआ के देखो। नाही तो तू काव कइ लेबो? अंगुरी छुआई दिहो तो हाथ कलम होइ जाई। का हुआ हो बनवारी भैया, बड़े गुस्सा में लागत हो? प्रधान जी, हमरे हाथन के लकीरन में 302 लिखा है। और हमरे 303। सुनो, सुनो, इहे हुए गंवारी वाली बात। अरे गंवार पनो के हद होत है, लेकिन ई तो है एकदम भट्ठ गंवार। कायदे में बात किहो बनवारी, नहीं चल जाई गोली, बहुत होई गए। ईमानदारी से बतायो, बाप दादा कब्बो बंदूक देखे रहे तोहरे? देखो, देखो प्रधान जी, ऐसे ये व्यंग बोलत है और हमसे बर्दाश्त होत नहीं है। अरे का भाई, काहे झगड़ा करत हो यार? ई सार एकदम बद इरखा है। देखो, देखो प्रधान जी, इनके लैंग्वेजवा देखो। देखो, देखो सरऊ के प्रधान जी, करिया अच्छर भैंस बराबर है। और बोले क अंग्रेजी, जब पढ़े के रहा, तब भाग भाग अरहरी में लुकात रहे। लैंग्वेजवा देखो इनके। अरे छोड़ो यार, वहसे तुमसे का ले दे। केहू सरऊ दोगलई। का भाई, झगड़ा काहे क होत है, एका बताओ। हाँ, तो सुनो प्रधान, एकर सारे का आदत इतना खराब है कि अगर हम गाय का गाय कही, तो ई ससुरा कही नाई, बैल हुए। देखो भैया, जवन सही रही उहे तो कहबे, नीक लागे और चाहे लागे केहू का बेकार, हमार बात रही खरखर। गोली चले चाहे छर्रा, हमार बात रही एकदम खर्रा। देखो, देखो प्रधान जी, दुई हाथ भरे के नाई है, अंगिरात है इतना। हाँ, तो नीक लागे चाहे बेकार, हमार बात रही खरखर। तू ही बहुत खरखर हो, तो तोहार बतिया नाई रही। देखो, देखो प्रधान। अरे चुप रहो यार, का भय, शुरुआत से बताओ। हाँ, तो सुनो प्रधान, हम कहन कि नाव से ही इंसान के व्यक्तित्व निर्भर करत है। नाव ठीके ठाक धरे के चाही। नाही तब यह बताओ प्रधान यन्हे कि नाव से कौन मतलब हुअत है, नाव से कौन फर्क हुअत है? जे राजा है उ राजा रही, जे भिखारी है उ भिखारिन रही। राजा हुए ओकर नाव धराए देउ भिखारी तो उ भिखारी होइ जाई, कौनो भिखारी हुए ओकर नाव धराए देउ राजा तो उ राजा होइ जाई। तू ही बताओ प्रधान। हाँ, और तू काव कहत हौ? तो सुनो प्रधान, यही के नाव है सुखे। इहो कौनो नाव हुए? नाही, नाही, का दिक्कत है तुहें हमरे नाव से? यतना बढ़िया नाव है हमार सुखे प्रसाद। बाप के नाव देखो, हमसे मैच करत है दुखे प्रसाद। वनके बाप के नाव वनसे मैच करत है लुखे प्रसाद। वनके बाप के वनसे मैच करत है भूखे प्रसाद। और काव चाही? यतना खूबसूरत नाव है। और सरनेम देखो, प्रसाद। लोग ऐसे सर झुकावत हैं, ओकरे बाद ग्रहण करत हैं। भूखे प्रसादी कौन ना हुए, लुखे प्रसादी कौन ना हुए, हमें तो हंसी लागत है नौआ सुन के। नाही, नाही, नाव तो नाव हुअत है, अब काव खीस बघारत हो? हाँ, तो सुन लियो नाव के फर्क। अब्बे तैं होटल खोल ले। हम काहे खोली होटल? तू खोलो होटल, तू ही धोओ सबके जूठ कूठ। हम काहे धोई? हमरे बाप दादा इतना बड़ा रियासत छोड़ के गए हैं, उहे छाना फूंका जाई। कहो ना, 1.75 बीघा है, और हमार चार कूरा होई। ऐसन बतुआत हो जैसे कितना बड़ा रियासत छोड़ के गए हैं। तोहरे हियाँ मांगे आई थे का? हमरे जवन है, हम वही में संतुष्ट हैं। नाही संतुष्ट ना रहबो तो करबो का? केहू हियाँ चोरी डाका पर जाबो का? अरे चुप रहो यार, बात के बतंगड़ कैसे बनावा जात है, बयारी से झगड़ा कैसे करा जात है, तोहरे से सीख है। नाही यार प्रधान, हम बहुते शरीफ हई। ई तो संगत के असर है, जवन दिना भर इनके संघरिया रहित है। ऊ कहत है ना कि तालाब मा अगर एक मछली गंदी होए तो सब गंदी होइ जाथिन, वही मेर है। तुहें तो साले अगर हम नकुनस चना न चबुआयन तो हमार नाव बनवारी नाई। ऊ तो तोहार सकलिए बतावत है तू केतना शरीफ हयो। तोहार सकलिया हमसे बहुत नीक बाय का? तब और का? अरे चलो, चलो। अरे चुप हो यार, मुद्दे पा आओ, मुद्दे पा। हाँ तो प्रधान सुनो, ई तो भुलवाइन दियत है। देखो प्रधान, नाव से इंसान के व्यक्तित्व के पता चलत है। अब्बे जैसे देखो ये नहीं सुखे होटल खोल लिए और बोर्ड लगाए दिए सुखे भोजनालय, केउ दुकनिया पे नाई चढ़ी। माछी मरिहैं माछी, ना भीख मांगिन ना तो हमार नाव बनवारी नाई। ऊ काहे? अरे यार, मनई देख के लौट जाई, लिखे रहिहैं सुखे भोजनालय, मनई सोची यहाँ सुखे खाना मिलत है। और वही जगहिया पर बोर्ड लगाए दियो बसंती भोजनालय। अरे तो जेकरे भूख नाई रही ना, वनहु पहुँचिहैं खाना खाए। अपने घत सबका ना जाने रहो, दुनिया मा शरीफो लोग हैं। और कौनो लड़की दांत के डॉक्टर होइ जाए और ओकर नाव बीना रहे, और ऊ अगर बोर्ड लगावे तब बताओ कैसे रही, बीना दांत के डॉक्टर। केउ दवाइये नाई जाई करावे उनके हियाँ, जब खुदे बिना दांत के हिन तो वो दांत के इलाज काउ करिहैं? हम तो पहुँचब। तुहें वह नाई, जानवरन के डॉक्टर के पास पहुँचे के चाही। बैल बुद्धि हो एकदम। और सुनो, केहू के नाव अगर चिरकुट हुए और लाखों धरे रहे, लेकिन ओका कहबो चिरकुट तो? और वहीं कौनो मनई के नाव हुए शेर सिंह, तो तुहें वाल के तो पैजामा गील होइ जाई नउवे सुन के। हिसाब किताब मा बतकही किहो बनवारी भैया, कुल बर्दाश्त है, बेइज्जती नाई बर्दाश्त है। हे, पता नाई कान काहे बनवारी पिछड़त है, पता नाई कान काहे एका डेरात है। नाही मने हम इनसे दूबर पातर हई का? और का, तू बोलत हो तो हमें डर लाग रहत है। बोले खरती खोप जांगर लगावत हो, सांस ऊपर हींचत हो, कहूँ ना लौटे तो। अच्छा, अच्छा, अगर हम यतना कमजोर होइत ना, तो तू हमें राह न चले देतेउ। देखत हो, देखत हो प्रधान, अगर हम इनके ऊपर गिर परी ना, तो ये चूरा होइ जइहैं। और देखे मा एकदम भुखमरी के ब्रांड एम्बेसडर लागत हैं। बिल्कुल सही कहो बनवारी। अरे प्रधान न कहुआओ, ये जवन जवन खेला तोहरे साथे खेलत है ना, अगर बताए दी तो धरती फाट जाई। पहिले तुही का ढकेलब वहमा हम। नाही नाही, काव कहो सुखे तू, तू कहो। ये तोहार गांव भरे में इतना बुराई करत है ना, कहत है प्रधानी जैसे जीतिन तैसे स्कॉर्पियो लइ आए, फॉर्च्यूनर लावे वाला है, लखनऊ मा मकान लिहिन, कहाँ कहाँ इनका मकान नाई है, सब घोटाला क पैसा हुए। जबान संभार के सुखे। प्रधान जी, ई बाड़ी तो हमार हुए, लेकिन कहत हैं ये बनवारी भैया। कहो बनवारी भैया, तू ही आस्तीन के सांप रहो हमरे। घर मा तोहरे जय मनई हो, तय शौचालय दिहन है, और बनवाया यक्को नाई हो। और इंदिरा आवास मा पात्र मनइन का काट के तोहार नाव डारन ना, तब जाए के तोहार इंदिरा आवास पास भय रहा, तब जाए के दुई कोठरी मकान तोहार बना है। रुक जाओ, मैं तुम्हें बताता हूँ, अगर तुम्हारे घर पे बुलडोजर नहीं चढ़ गया ना, तो हमारा नाम झिनकुआ प्रधान नहीं। अरे प्रधान जी सुन लियो यार, अरे ई ससुरा बहुत बड़ा कमीना है, बहुत हरामखोर है, झूठे लगावत है हमरे तोहरे मा। अरे प्रधान जी, एकर तो आदत है सारे के टेम्पर चूड़ी चढ़ावे वाला। ई घरहू हमरे जात है तो झगड़ा लगा के चला आवत है। ना वफा का जिक्र होगा, ना वफा की बात होगी। अब जब भी मुलाकात होगी, बुलडोजर के साथ होगी। लई डारे सारे, तोरे जियरक ठंडक पहुँच गए। हम कहत रहेन ना कि कुल बर्दाश्त है बनवारी भैया, लेकिन बेइज्जती नाई बर्दाश्त है। ई वीडियो सिर्फ आप लोग के मनोरंजन खातिर है, एकर वास्तविकता से कौनो तात्पर्य नाई है। वीडियो कैस लाग कमेंट कइके जरूर बतावें, और वीडियो अगर अच्छा लाग हुए तो वीडियो लाइक और शेयर जरूर कइ दिए।